जीजा हो, जानत नाई हो, इनसे हम हमेशा कहित है कि लाओ जीजा के यहाँ चली जाई, जीजा के यहाँ चली जाई, तो ये हमें आवे नाई दियत हैं। काहे से कि अब बिल्कुल घर के नौकरानी समझत हैं, ही करो, हू करो, वहू करो, यही करो, सारा काम लादी लादी, कपड़ा छटइहैं, बर्तन मजइहैं। अब घर मा कोई और तो है नहीं हमरे अलावा करे वाला। लेकिन आज हमहू सोच लेने कि आज इनका अतरा अकताई देबे कि ये कहबे करिहैं कि जाओ अपने जीजे के यहाँ चली जाओ। जब तू हरदम तोहार तबियत खराब रहता है, हमें करे के पड़ता, तो तू अपने जीजे के यहाँ चली जाओ। और इनसे हम कहुआए तब रहबे जीजा, और हम आए जाबे। हमार जिउ बहुत अकताई गा है, करन रहत रहत हियाँ। हाँ, अबही जानत नाय हो, अबही वल्ली नहीं है, अबही हम मच्छरदानी उच्छरदानी सब धरे ही, और अबही लगाए मच्छरदानी वल्ली रहन, तो अब्बा आए उठे, वल्ला रहे वहाँ दुआरवा पे, तो हुआँ से उठ के आए, तो कहिन का भवा, काहे वल्ली हो? तो कहन हमार तबीयत बहुत खराब है, हम ऐसे वल्ली रहबे आज। तब कहिन अच्छा तो मच्छरदनिया लाओ निकाल दे, तब मच्छरदनिया निकाल के रखी गया है लपेट के, आ हम वल्ली है ना, आ कहूँ गए हैं, दतुइन दतुइन करत है दुआरवा पे यहाँ। आ अब्बा आवे, तब खूब आउर खूब नखरा देखाई, कही तबीयत बहुत खराब है, बस कौनो मेर अब्बा आई थे काम धंधा, उसे सब कराए वराए ली, बस अकताई गए, बस खुदे कह दे कि जाओ अपने जीजा के यहाँ। हाँ ठीक है, रखो। अब मैं खूब नखरा देखावे दे। ठीक। कुल देहा भर बहुत पिरात। का भाव? बस बहुत का होइगा? पिरात है। का होइगा? काहे परी हो? तू सुबह रोज देखो तो कितना तबियत खराब है, वल्ली ना आयो तो इन मच्छरदनिया खोलो तो भुलायो जात हो तेरे घरी तो में। का पिरात है? अतरा तो तोहार दिमाग कमजोर होइगा है। का पिरात है? का पिरात है? मुड़वा पिरात है। और सब पूरा देहा भर पिरात है। नहीं, कुछ और पिरात है। सब बहुत पिरात उरात है, मुड़वा सब डपोर तो बहुत पिरात है। अच्छा, लाओ डपोर देता, मुड़वा लाओ डपोर दे। हमार पिरात का है, पिरात कुछ नहीं है, लेकिन अब नखरा ना देखाई तो जीजा के यहाँ जाब कस के। का कहियो? कुछ ना, हाँ, हाँ, यही टा, यही टा बहुत पिरात है, कहबे कवन चीज, यहाँ तबीयत खराब है हमारी, यही टा बहुत पिरात है। अब का करी, कुल तबीयत बहुत खराब है। हाँ। जाओ ना। हाँ। कुल कमवा बहुत परा है, कुल बर्तन वर्तन माजे के परा है, तो जौन मान, रहा दो, अब रहा दो। नहीं तो डपोटे से और पिराए लागत है जैसे। असा है कि जाओ कुल बर्तन मान डारो। अच्छा। और बाहर चौकवा लगाई लियो, हाँ। सहित लियो तनी चूल्हवा। और कुल कपड़वा बहुत परा है, सब छांट छूट गई है, तो एका लाओ, चाहवा बनाओ तो दवाई वाई लाओ तो खाई वाई। हाँ। जाई बर्तन माजे? जीव अकताए गा भैया, तीसरे दिन बर्तन मजाई, तीसरे दिन चौका लगवाई, तीसरे दिन हर काम करे के पड़ी। आज हमार मूड़ पिरात है, आज हमार गोड़ पिरात है, आज हमार पीठ पिरात है। बहुत सब पिरात है। हमें लागत है फिर नखरे किया ही, एका जीजा के जात रही, जाहिन दे तो ठीक रहा। जब आखिरो हम यह करे खाए, तो अपने बूते कहिए ना खाई हम। ए, हाँ, का सोचत हो बैठ गई, हाँ? कुछ ना, तो ये कहीं तुम जाई कि मान हमार तबीयत खराब है, हमार बिल्कुल करम है, तू जाओ हाली से कुल जाई मान डारी और का कह डारी? हाँ, जाओ हाली हाली निपटाओ, जाओ। चाहो पनिया पी हो? तब पियब का है ना? का ले आई? दवाई कैसे खाई हो? अब समोसा ले तो नहीं रहा, लेकिन हम अपने मुँह से कही कस के। का आथू? कुछो नाहीं कही, तब निछारे, तब खाली वैसे भाई, जब कुछो नाहीं खाए अरे तो ऊपर जाई, बर्तन माज ले, ले आई भाई। अब कुछो जब नाहीं खाए पिए, तो दवाई खाली पेटे कैसे खाए ले भाई? हाँ, तो जाई थन तई बर्तन धोई ली, तब जाई समोसा जलेबी ले आई बनाई के। अब समोसा जलेबी का करे, अतना महंगा मिली हो, तो इते अलावा नुकसानो कई जात है का? ले होती तब तो नहीं करे, मजे आ जात खाए नहीं है। अरे नुकसान कई जात है। अरे हो, खाए होए तो बताओ ना, ना नुकसान कई जात तो ना लाई। जा तो पहले बर्तन तो मांजो, तब तो हाँ, चावल बर्तन मांजे। साफ ना है बर्तन। हाँ, बर्तन मांजे धन, तू तो ले आराम करो। भैया पर में धारू बच्चा के पर भैया रंग रहो, ठीक है। ये बर्तन मांजा गए, कुल गत के रहे थे। तीसरे दिन में धारू नखरा चोरत ही है। हाय बाप मार प्यास है, हाय हमारा दादा प्यास, हाय हमारा दादा प्यास। चप्पल पर पकड़ के हम जाए तो जाए। ए! हाँ। अब तो दुनिया बात कही ना करो। का हो गया? हमार तबियत खराब है, जल्दी से जाओ, लेके आओ, कुछ खाई पियो, जाए। दवाई खाई। भैया बहुत डरवा है हमें। 24 घंटा हम कुछ नौटंकी दिखाई कोनो कोनो चीज के। आप भाई कह लेबे, वो कह लेबे। जाए नहीं अच्छे जाबे, तो डर के मारे का के जैसे बर्तन कहाँ मार डाली, बरबरात है, कुछ हमरा समझ में आवत है, बतावा नहीं, नहीं के तो हम कुछ सुनियो नहीं पाई। जाए, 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 जाए। बजरिया ना जाओ। हाँ। यहाँ जाओ, पिछवाड़े जाओ, बर्तन। बर्तन मांजे? हाँ। ठीक है, बर्तन मांजे। हाँ, ये भैया। कुछ हमें भवा थोड़ा, लाओ जीजा से बताए तो देई। ए, जीजा, बन गा है काम हमार, अब्बा आइत है, अतना नखड़ा कस के दिखाई दिया ना कि वह कहा था कि परे हैया मेहरारू पे चली जाए अपने जीजा के तौने नीक है। तो अब्बे आइत है, लेकिन तई समोसा वमोसा खाई ली तब आई। कहन तबियतवा खराब है, समोसा ले आओ, खाई ली, पनिया पी ली, दवाइया खाई ली, तब कुछ हुआ। तो गए समोसा लावे, तो माज में गए समोसा लावे। ठीक है, रखो।